जान मारे झुलनिया। कहाँ गए हेरे तेरे नहरा चला आए, देखात नाई बाटे। ए ससुर हमें खूब ललचावत रहे, इनकर पापा बम्बई से खूब मिठाई लेके आवत रहे। आज हमरे नानी के से मिठाई आवे, देखा यहाँ बुजरव के खूब ललचा। अरे, ए सरऊ हुआँ बैठा, हाँ, इतना देर से हम हेरत है इनका। ऊ का करता है सर? अब चलते ही ललचाओ बुजरव के। हमरे नानी लेके आई मोतीचूर के लड्डू, इनकरे पापा से बढ़िया। अब इनका हम खूब ललचाऊ बुजरव के, इनका हम बताई थी, हमारा सर, री, इनका ससुर खाए खाए ले तो ऐसे खाए खाए उनको सारे लार चुइ जाए भोसड़ी वाले के। चलता ही आज मजा ले खूब इनकरऊ। बंटिया, ए बंटिया, बंटिया, ए, ए, बंटिया रे। अरे, हने, हने, तो हे, हे, हमार नानी मिठाई लिया दे सारे लेबे। बंटिया रे, हे सारे, हे बंटिया, हे। अरे बाप रे, ओकरे चक्कर मार भैया, कुल टूट गया सरवा के। नाहका सारे के मिठाई खियाऊ चकरी मोरी माई रे। 100 किलो का खाई। हमार अम्मी मारबो करे, नानी आई मरी। खड़ा कर दे, डेढ़ हजार। लेकिन इनका सरऊ ललचाओ बहुत। भले हमार हाथ गोड़ टूट गया छिनियारी के, हमें ललचाए हैं ना, अपने छूट गए छिनियार। एकर बदला लेब जरूर हम। ललचाओ तो चाहे हमार हाथ गोड़ कुल टूट गया छिनियार। मैं खुद को इंजीनियर बताता हूँ, मैं भी कागज का पुल बनाता हूँ। लड़कियाँ भाव ही नहीं देती, लड़कियाँ भाव ही नहीं देती, इसलिए भैंसिया चराता हूँ। हाँ, हाँ, इसीलिए भैंसिया चराता हूँ। दत्त तोरी जिंदगी की, ऐसे जिंदगी आ थू। हमरे बबुआ आए रहन चार दिन खातिर, आए मिठाई सिठाई खियाए चला गएन। रहेन कम से कम भैंस भैंस चरावत रहे, हमारे से घूमत रहे। नहीं तो भैंस चराई हम यही लड़की पटावे के उमर भैंस चरावे के पड़ जात हमका। समझ ना का करी अब हम। कुछ नाई, घरे के बात आ, चरा लेते हैं। जौनी सम्मत हमार राज चले, बेच बाच में छुट्टी कर देबे इनका से छीन रहो हरी के। हाँ, चर ले, चर ले, परू जिन उधारा। हाँ, हाँ, देखे उ फलाने खेत आए। लागत हमका जाए नहीं पड़े। छिनियारी ने वहाँ पर जाए, खोरान के सुने। चली हाँक ले, ये बात सारे यही लाठी ले चढ़ाई कर दे हमरे घरे ओरी। हमरे बबुओ के एकदम दिमगवा सठिया गया बाटे। हमरे साथे जितना लड़किया बच्चा सारे सब पढ़त रहन, सबके शादी बियाह हो गए, एक एक दो लड़किया हो गए। और हम तो भैंस चरवावत हैं। पूरा गांव देखत है, सबके लड़किन के बियाह होइ जात बाटे। रहना छिनारी चराई ना, धाई हर मकड़ात है, धाई हर। अरे, वो बंटिये चरावत है भैंस, जाते हुए बोले बतिया, कि हम छिनारी ना अपन चराई। कि खेते में पड़े अपन जाए, ओरहन लेके ही लेबे नहीं करे। का करे इसके देखत रहत है? बस हमार जिंदगी यही रह गई बाटे, बस भैंस चरावा, खाना बनावा, खियावा, बर्तन माजा। जब तक हमारे परुखो कहीं खियावत है, न परुखो घड़िया ओनी पोर बना खियाई देबे। इनके होश नाई बाटे, शादी बियाह कर दे, कम से कम बंटियो मजा मारे ना, फर्क तनी क्यों नाई बाटे। जब उनका लड़की नाई मिलत रही, कम से कम कुकुरिन से कराई दे, कम से कम मार कम वो चलत रहे, दिमाग सनकावत है। ई सार बबुआ कहाँ से आवत बाटे? ओइसे घरे वाले शादी बियाह नाई करत बाटे, ई सार कपार चाटे आवत बा। आओ सारे। का भैया बंटी? का यार बाबा? दिना में सारे ते भैंसे चरावत रहत का रे? हाँ यार, का करी? अच्छा बाबा, ते हमका ई बात बताओ, हमार चेहरा तो कैसे लागत है? तोर चेहरा? हाँ। तोर चेहरा तो यार का बताई तोका। हाँ। तोर चेहरा जानते हैं, इतना बढ़िया, इतना बढ़िया, का बताई तोका हम, इतना निक लागत है जैसे चमगादड़। तब सारे, ताऊ एकदम जले नमक छिड़के आई है रे बबुआ। ए, भाग जा, भाग जा, बहुत मारत होगा वहाँ। और कैसे बरे तोर मोहन है? यार, कैसे बा तोर मोहन है? तो आऊ एकदम यार, वही का एकदम, ये बोला बतिया भी दे, तू बेइज्जती करता हमार। अरे बंटिया। हाँ भैया। तै सारे अपने हिसाब से खुदे सोच, तोरो शादी बियाह होए कि तै ऐसने रणुए मरबे? का करी यार, शादी करे के बहुत मन कर, लेकिन बाबू हमार करबे ना करते। करबे ना करते तो बाबू से कही ना सकते। अरे दुनिया भर के लड़कियन के, सारे गांव के, शादी होइ गया है, दू दू चार चार ठे लड़के होइ गया है साथ एक साथ। हाँ, हाँ, तोहरे भान दू लड़के देखी थे। तोहार ससुर जिंदगी बेकार बे एकदम। तो सारे ई बतिया जाके हमरा बाबू से कहो ना बियाह हमार कइ दे। बाबू से का ससुर, तू रणुए मरबा जा। सर, यार, तारीफ करे। लिखित दे देता है, लिखित दे देता है, सारे ऐसे नहीं जा पाते। अरे, सारे, तो हाथों गोड़ा तोड़ डाउँ मार। का बे बंटिया? का बे बोल? त यहाँ बैठे तोका इतना खोजे, इतना खोजे, पूरा गड़हा तारा इनारा सब खोज डाले, नहरा पाई ते सारे बैठा है। यहाँ का करते सारे तई? ये सारे अनरे कारे देखा तो भैंस चरावत ही। भैंस चरावत है ससुर पे? नहीं, पावा चरावत है सारा। ये देख, कल ये तो कभी दे देख। हाँ यार। मिठाई। खियाओ, खियाओ तो। दे, कसम से यार भाईवा, हाँ। दोस्त हो, तोरे के ना हो, ना तो होबा नहीं करे। हाँ। तो हमका बिदा गिरत बारात मिठाई ले चला ले। हाँ, देखत हई। कपड़ा सपड़ा कुल गंदा होई गया। कपड़ा हम तो धोई देबे, तो मिठाई खियाओ बस। हैं? हाँ। रुक, रुक, निकाल दे। हाँ, खियाओ, खियाओ। अब मिठाई लेबे? भैया, हाँ। लेबे? लिया। सारा भाई चूतिया हमका बनावत बाटे। दे, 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 हमें दे, चूतिया जिन बनाओ। अरे? तै हमें ललचावा भी लिया ये का रे? नहीं बे, तोके देबै। हाँ, दे, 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 जल्दी दे, सारे भूख लाग बाटे, जीभी लबर लार चुई जात बाटे। ले। दे यार, ललचावा जिन, जीभी में लार चुई जात बाटे। अरे बाबू, आवत रहे बम्बई से खूब मिठाई ले ले, हमें गाँव भरे लड़के के सामने खूब ललचावा। ऐसे, ऐसे ले, ले, खाई ले, ले, खाई ले, ले, ले। हाँ, काहे ना खाई ले, खियाओ। खियाओ तो है ससुर के। खियाओ। ले, खाई ले, ले। नहीं, नहीं, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले, थोड़ा चल ललचावत रहे। हम जाते अपने बाबू बता दे, बुजुर्ग के, तू हमें थूक दे हमरे लड्डू में। का कहे? ते अपने बाबू बताऊ बे? और का बताऊ भैया? बाबू बताऊ बे? बताऊ। जे बताए का सारे? जे बताऊ, ले, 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 जे बाबू बताऊ। खाई, खाई। और ललचावा, ले, खाया। और बताओ, जा, जा बताई दे, बाबू बताई। और ललचाई, ले। हाँ, हाँ। चल बे, चल बे, जा, जा बता, जा बता, जा। जा तो ले गए अपने बाबू को। जा, जा, ताऊ खा ले, चल बाबू को। जा रहा बाबू बताइए। जा बुला लिया बा। हाँ।